मोटकी, ए मोटकी, कहाँ गए? देखो तनी, कब से आवाज देती, लागत बा मोटकी भैंसिया परियासी होई। एका तो उरो कौनो खबर नाय रहती, नाय कि हम आए खेते खरियाने से त एक गिलास चाय पानी दई दी, कुछ पूछ ली, त नहीं काम में जगावत बीती। ला फिर से चिल्लाई गोहराई, तब ई सुनी, दरवाजा बंद कई के त परियासी हई है। का रे मोटकी, खोलबे दरवाजवा, कब से बाहरवा खड़ा है, हाँ? के होया, नींद खराब कई के रख दिए हो, का होया? के होई? मने त हम ना जनते हम के होई, अब त हम नींद खराब होई गे। हम आइबे त हमें खाना पानी नहीं पूछबू तू, कब से जगाए बाहरवा खड़ा आई, ये मोटकी, ये मोटकी, मने इतना आवाज दिहन तो सुनाई नहीं दियत बा, यस तोहार नींद भारू भइल बाटे। अरे ये झिनकू पप्पा, काहे इतना नाराज होत बाटे? हमें मालूम नहीं रहल कि तू ही हो। अब हम निदिये में आएन, अब तू आवाज दिए जात रहे तो हमें लाग के कौनो येरी फेरी वाला आए होई, परेशान करत होई, यही मारे कही दिए। नाराज ना हो तू, काहे नहीं, तुम्हें नहीं खाना पानी पूछब तो क्या का पूछब? आओ। तो एक काम कर, खनवा लाओ और हम खाई ली। हाँ, हाथवा गोड़वा धोआ, हम खनवा परस के लौटे हई, बैठो। देखा तो भैया, हाँ, मने हम इतना काम काज के का आयन, कहन लाओ दुई कौर खाई, तो यह हमें येरी फेरी वाला बनाए दिन। का कहे मेहरारू जानी बूझ के हम एक बोली से, लेकिन ई बदिया बदा दे दिहिस। सोचिस कि हइन गुस्से में दुई चार लाफा खाए ना जाई, यही मारे मोटगदरी भैंसिया हतिना ननवा बतिये बदल दिहिस। धोई बे हतवा, हाँ? ई खाली मंतरवे पढ़त हो। आओ बैठो, खाओ खाना, लेके आएन हम। हे भगवान, लगत बा ई भैंसिया सुन लीस, एकर कनवा ना तो हाथी कान बाटे, इतना सुनात है। बताओ, अब कोनो काम के चीज कह दे तो भैंसिया सुनबे नहीं करिहा। फिर पड़े टोना, अइबो कि हम खनवा धइका चला जाई, हमरे लाग में नींद बहुत तेज। समझियो, दिन भर काम काज करत करत थक जात हन, पीठ ओट के भरे के नाई होता, जैसे लेटन तैसे आई पहुँचा भड़भड़ा तड़तड़ करे लाग्यो। आओ बैठो, हाँ नहीं तो खनवा वनवा धइके चली जाइब हम सुते। का रे मोटकी, खनवा तो ठीक बा, एमे तो अचरवा बिलगाते नाई बा। अचार नाई बाटे का घरा में? नाही झिनकू बप्पा, अचार नाई बाटे, खतम होई गए। हैं? अतना कुल्ले बनाए रहन पिछले सलिया, खाए खाए के ओरुवाए दियो, अबहिनो अचार चाही तुम्हें। काहे ना खाई मोटकी भैंसियो? हैं? तुहे जौन चाहत तौन तू खाती हो नाई, रगड़ा, पानी पूरी, पैटिस, कुल तो खाती हो। जौन चीज चाही तौन लाए लाए दिया थे तुम्हें, चाट, चाउमीन, पकौड़ा, कचौड़ा, और हम कहती अचार खाई तो तू हम कहती खाए खाए खतम कर दियो। हम अचार निक लागत है खाने साथे तो हम खाबे। तुहे बनावत का होता है? आय, माने जब बारिश चालू हो जाई तब तू अचार बनैबू? आय, अबहिने बनाए डारो, जाए के आज ले आयो बाजार से खरीद के आम और बनाए डारो, समझो? हमें अचार के बिना खाना खवार नहीं जानत हो तब्बो। ए झिनकुआ के बप्पा, देह भर हमार जा रहे हो ना, कहत रहन तुमसे कब से कि खतम होइगा अचरवा, पैसा दे ढारो, ले आई अमवा बनाए ढारी, त तू दिए रहे हमें पैसवा, हम बनाए ढारी? हैं? लाओ पैसवा, बनाए काहे नहीं? अबहिन पैसवा दिया, अबहिन हम लइका आई जाई। का कहियो मोटको भैंसिया, हैं? कैसन पैसा तुम्हें दिए हो? अबहिन हम एको हफ्ता ना आई भा 2000 रुपया तुम्हें दिए रहन, त तू हमें से अमवा अचार मसलवा तेलवा लाए नहीं पावत हो। मने तुम्हें हरदम हम जौन चीज तुम्हें करे के रहा अलग अलग पैसा दिया करी। ए झिनकू बप्पा हे, जौन तुम्हें हमें हफ्ता भरे के पैसवा दिए रहे हो, बड़ा आए हो चिल्लात हो, त गैसवा नहीं भराई लियन, हैं? मने गैस के जानत हो 1000 रुपया भय बा, आ लाइट बिल आए रहा 2 महीना का 1000 रुपया, त दोनों 1000 रुपया खतम हो गया। अब कहाँ से अपन हाड़ मार बेच के लाई हम तोहरे खातिर अचार बनाई, हैं? और पैसा दिएबो तब्बे आई, तब्बे लाइब हम बनाइब अचार, समझियो? और नाई हुए, ना पैसा हुए, त ऐसे खाओ, जौन दिए थी, उ चुपाई मार के खाई लियो और हट जा, समझो? जब पैसा दिएबो, तब बनी अचार। ना दादा, खाई, ई भैंसियों का ना, इनसे क्या जीत नाई पाई। खाई और हम जाई, मन कहे बनाओ अचार, अचार, आ मन कहे ना, हमरे अबहिन पैसा नाई बा, हमरे फूटी कौड़ी नाई बाटे। जाए के बा बनाओ, और ना होए तो ना बनाओ। कितना कमाई, और कितना एकरे मोटकी भैंसिया के हम करियजा म पैसा डारी, एकरे तो और हमेशा घटी पड़ा रहत है, हैं? तो ही मोटका धरी बेस्वाद खाना बनावेली, तनी अचार अचार रहता चटकारदार त खाई लेती, लेकिन अब का करी, घूरते बा जैसे खाई ली हमें। ले, हमार मन भर गया, आज हम और नहीं खाबे, जाते हम खाई लेते। ए, हमसे ज्यादा ना गुर्राव टेटियाओ ना, खाए खोए खा, और ना खाए खोए तो जा ओढ़ के सो जा। हाँ, जात है हम, खा मोटको और चौधरक चाण हो। देखी तो कौन मेर हम खाना बनाई कि इनका चटक नाई लागत बा, इनका दिन पे दिन नखरा बढ़त जात बाटे। हाँ हो, सही है, आज खनवा पता नहीं कैसे बन गए बे, एकदम बेस्वाद। तब तक कहबे करत रही झिनकू के बप्पा कि नीक नहीं बाटे। लाओ आज जाई देखी, अब पैसा तो नाई बाटे, आ लागत बा कहूँ से आम वाम मांग ली। अब दखिनैया तो पूछे रहे त दिनवा तो कहत रही कि ओकरे एक्को आम नाई फरा बाटे, लेकिन लाओ जाई एक ठो बगियो के चक्कर मार लाई, कहूँ आम फरा हुए तब 2 किलो 4 किलो ला चोराए लाई और अमवा डार दिया अचरवा। आ नहीं तो सही है, पानी वानी के बूंदा बांद के दिन चलत बा, कहियो बरस जाई त अचरवो नहीं सड़ जाई कहूँ। त ला जाई देखी बगियो में कहूँ फरा हो त लाई तूर लाई। और घर पे सरसों का तेल हइये बा, पेराए है, तो वहीं साज के बनाई देब, रही मर मसाला के बाद।